जल्दी जल्दी। भेजत हई। महारानी का कहेन तोका सब पता नाहीं ना? आओ। महारानी तोका सब के इहे आदेश करेन कि हमार पूरा ख्याल रखे के तोका सबका। ठीक है। हाँ। अब देखा था हम दमक मरी जाई। अब महारानी साहब बताए देब ना। अरे मंत्री, बड़का मोहले खड़ा बे ताकत है मो। हम मंत्री आई बस, मुझे कर करे मीजे बिना ना आई बाटी हम। महारानी के बता दे तो कारागार बंद हो जाबा। आ कुल लकड़ी तार निकल जाए, बताए दे मंत्री। हम मीजत है महारानी। मने ना मीजा? मीजत। जाना था? हमरे महारानी दुनिया में सबसे अच्छी हईन। और सबसे ताकतवर है ना हमरे महारानी। महारानी के नमवा का हुआ है तोरे? हाँ। झांसी की रानी। तबे हड़कायन रहा था सबके तू। अब और का? अब मैं अपने महारानी से एक दाम बता देबू ना कि मंत्री हम कैसे बोलत है ना, जवन है कि भलवा वहीं पेल दे धइ के, तो तोका पता चले। हमरे महारानी हमका बहुत मानत हिन। हमका सुबह शाम मटन चिकन खियावत हिन। महारानी तोरी कहाँ बाटिन? अरे, महल में सोवत होई, नाही जवन है कतौ शिकार करे गए होई। जाई मिल जाई का? मंत्री! अरे नहीं महाराज। होश में बोला कहत ही। अरे नहीं महाराज, अब ना जा मिले। अब महारानी की हुआ देश बाटे। का? तू सब हमका खातिर आज मछली ले आवा जाए के। वो मजा ना आए बे। पहिले मजा बा। नहीं महाराज, बेहतर में बहुत मस्त है। बहुत मस्त रहा था। एकदम बड़ी बड़ी रहा थी। अरे चुप! हमरे महारानी के जवन आदेश बा केवल उतने करा। हमरे महारानी जवन कहत रहे मुहे करी जा। अच्छा। हमरे महारानी का आदेश बा केवल रोहू मछली, तो रोहू मछली आवे चाहिए, चाहिए यहाँ से। आज हम महारानी आज मछली खाब, जानते हैं? हाँ। अरे मीजा। ये मीजा तई। एस करा, दू जने जा। हाँ। हमरे महारानी से पूछ के आवा। हाँ। कौन मछली चाहिए था, फिर पूछ ले। हाँ, ठीक है। जा, जा। मछली जाता है। हाँ? जा। नहीं, दूर रहा। जा, दूर का सब। मीजे के। मीजा। मंत्री मीजा जल्दी से। अरे मान। अरे गिरा थे, हाँ तू। अरे यार, कपड़वा कैसे रे बाटा तू? पुरान पुरान कपड़ा दे देता तू। मंत्री। चला, चला महारानी से कह तोका सब नया नया कपड़ा दिलवाऊं। हाँ महाराज। हाँ। वो जींस पे। ठीक है, तोका जींस पैंट दे, लेकिन हाँ, सेवा करे जाया खूब। हाँ। हाँ। नून पानी पीबे। और देखे नून पानी? पतला हो ये बात, चप्पलो कटी रह गया। मंत्री, तू हमेशा हमार खिल्ली उड़ावा था। अरे नहीं, अच्छे नहीं। लागत है महारानी से तहार शिकायत करे खोए। अच्छा, अब ना उड़ाओ, अब खिल्ली ना उड़ाओ। हाँ। महारानी, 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 ए महारानी। महारानी मर गइन का? सांप उप लाके काट लीस का? हाँ, चला राजा से बताई हुई। चली आवा, चली आवा, चली राजा। हाँ। रानी उठत नाहीं है इतना जगह है। अरे का बाबा, मछली उछली न खाई, जौन कह रहे हैं। लागत है मर गइन का, सांप उप काट ले है। मर गए? हाँ, इतना जगह तक नहीं जागी। कनवा चिल्ला चिल्ला जा, पता है। का होई गो हमरे महारानी के? अरे, अब तो खुशी की बात आई, अब तो तू हमका से बिगड़बा न करबी। ए मंत्री, चलते महारानी देखे हम का होई। ए, सरवा भगावा, जल्दी चला। महारानी, महारानी, अरे का होई गई? महारानी, महारानी, अरे हमरे महारानी, के लगाए तोका फांसी? अरे महारानी। का भाई? का भाई? अबे हम मरी नाहीं बाटी। कहो मंत्री। या बाटन या, या। अरे, ये सब तो कहन तू मर गई हूँ। नदी के गाड़ी तू अगर गाड़ी चलाए। अरे मोर महारानी गुस्सा जिन करा। ये मंत्री लोग कहन कि तू मर गई हो, जौन मछरिया तू मंगवाए रहो रहुआ, वही कहे पकड़े के जा महारानी से पूछी आवा। महारानी। लागत है नदी के गाड़ी ते आई बाटे, आयो लागत है मर गए। अरे नाही महारानी नाही। भगाओ तो लूटो आई है हमरे पापा के घरे में खात पियत है तब आओ। अरे महारानी। अरे महाराज उठा। अरे गलती तो से महारानी, क्रोध शांत कैला महारानी, क्रोध शांत कैला। क्रोध शांत कर महारानी। आदेश करा, तू कौन मछली खाबू? अगर तो कहवे रहा तू आए हो तो अपने सैनिक काहे भेजा है? महारानी, ये हम गलती होई गया। अब ये सब कहन कि महाराज तहार मूड़ पिरात है, लावा ठोक दी। हम कहे जिन ठोका, हमरा महारानी अकेले हुई, उनका सेवा करे के बाटे। लेकिन ये सब हमको जोड़े पट्टी पढ़ाए देन महारानी। महारानी। आज बाद इंदन नदी गाड़ी भेज दी, ना तो इंदन क्या मूड़ी काट दे। हाँ महारानी, ये सब हमका जबरदस्ती हमका ओकरा ना। अगर तोका आवे का आइन, नाहीं तोरो मुड़ी उतार देब। हाँ महारानी ठीक है। अरे हम तो तोहरे बाप के धने पाए बाटी, नेवासा तो पायन बाटी। अब जैसे कहबो वैसे करब महारानी, तोहरे राज बाटे। ठीक है। लेकिन ये मैं यही मंत्री लोग कुल करे लगता। ए, ए, हमका तो नहीं जाया। देखा तो, देखा तो कैसे बोल देन महारानी? हमरे मन से तू बोलबे कि चले मुड़ी काट दे। हमरे महारानी के सामने केउ एकरी देखा जिन, बता देता ही। महारानी, अब आदेश करा, बोला का चाहत हऊ महारानी? अब हम मछरी ना खाब। तब का खाबू महारानी? खरहा खाब। हमार मन आए खरहा खाए, जा जंगल में पकड़ ले जाओ खरहा। खरहा? खरगोश? मंत्री लोग सुनता? जा पहले तुरंत भागा, जा खरगोश लाओ हमरे महारानी के। भाई कहाँ रहबे रे? तू चल। अरे महारानी, काहे गुस्सा करते हो? हमहू जात ही महारानी। हमका रखावे खातिर खड़ा है तो हम भाग जाते खत्म। अरे नाही महारानी, नाही, ऐसिन कहा। चला हो, चला मंत्री लोग। चला। चला, आज हमरे महारानी खइहीं आज खरगोश। अरे महारानी। मंत्री। हाँ। अरे कब्बे से टहरत है ये भाई, खरगोशवा न मिलत, महारानी मरबो करी। अरे ये कुसम हेरा ही बैठे रहते हैं बाना, देखे रहे ना अपने मेहरारू के ले जाओ, तो इतना बड़ा खरगोश पकड़े। चाहे सुबेर होइ जाए मंत्री, लेकिन बिना खरगोश पकड़े जाब ना भैया। अरे खाए पिए बिना ऐसे चलते रहबा? अरे अगर बिना खरगोश पकड़े जाब तो महारानी जिए नहीं देही, मार देही हमका। हेरा, हेरा, हेरा फटाफट। हे मंत्री, हेरा फटाफट जल्दी जल्दी। हेरा जल्दी जल्दी से। हेरा तई महाराज, हेरा तई। और ते हेरा तई। कुत्ते ते हेरा तई। निशाना लगाए रहा महाराज। तेरी लाई एक तीर मारा तब हम देखब। हाँ। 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 हाँ, महाराज। मंत्री! जी महाराज। ई का हेरत हा? खरगोशवा। अरे, दिस हेरे मिले? तब? वो झाली में बैठा हुआ हेर बकिया है रे। अरे, हुआँ तो बहुत बड़ा शेर और रहत हैं। ये कोनो कीड़ा उड़ा है, काट लेता। अरे हाँ, सही तो बोला था। जाई हुई इधर ही हेरा, चला हमरे उधर। महारानी अकेल पड़ जाई। जा, जा, तू सब बाहर हेरा, जा। अब हमसे ही अबे तू के, जा बाहर। काहे को तो कैसा अलग से? जा सारे, हमका महारानी के सामने खूब डटवाया। आज तोका सब मजा मिले। जब कोई सियार होए, कोनो कीड़ा रहे, काट ले ना, तो हम बहुत खुशी हो सारे। हाँ? का महाराज, तो कल्ले में बड़बड़ात बाटा के। लागत आई फसावत तो नाहीं सरवई। ए मंत्री! जी महाराज। जल्दी हेरा। हेरा नहीं। नहीं संझा होई, आज महारानी खुद ही आई है, मैं मरबो करी। अरे संझा ना होई, आदमानो बहुत रहत हैं सारे सुने बाटी। अरे आदमानो कैसी की तैसी, हम देखत है ले बाटी। एक दाई मारे कुल आदमानो मोबाइल ही ऐसा। हेरा जल्दी फटाफट खरगोश। जल्दी हेरा फटाफट। मंत्री! ए मंत्री, हियाँ आवा दौड़ के। आइए, आइए महाराज। जी महाराज। इतनी देर होइ गई, एक्को मिली? एक्को नाहीं मिली। आज लागत है कि आज हमार बा सामत घेरे। चिंता जिन करा तू, तहार सामत घेरे, हमार तो बा, हम तो रह लेबै। कैसे रह लेबा? हम बोल देब महारानी से कि हम पकड़े रहे, सब लावत रहन, जौन है, छोड़ देहन। भाग गई वो कूद के तोरे पर। तो कैसे भाई, नाहीं मिली ना जाई। महारानी हमार इंतजार ना होए। हाँ, तोका मरवाई के रहा। चुप रह सारी महाराज, फंसाई दे, बहुत हरामी है, चला। तोका सब डंडे से मार खरवाओ, बताए थे। अरे, एक्को मिली, संझा होइ गई। अरे यार, एक्को मिलता ही ना, का बताई महाराज। अरे जल्दी हेरा भैया, जल्दी हेरा खरगोश। हेरा, हेरा हो। मंत्री, सारू भाग गया हमका छोड़ के। रानी हमका बचावा। महारानी, महारानी, महारानी। है ना ये बे, कहे अगत है खरगोश मंगाए, हम पाए ना, तब आए ना। आवे जा, जिके जने बहुत मारब। अरे महारानी, महारानी, महारानी। का मंत्री? अरे महाराजा, वो फंस गए ना आदमी लोग बीच में। तू काहे छोड़ के गया? अरे जान बचाई भाग ले, बताओ तब हम मारिन डलतन सारन। तू धोखा दे या हमरे महाराज के। अरे हमका जिन मारा, पहले जा महाराज के देखा, पहले बचावा। कहाँ बाटे रे का बताओ बस तू। ये घना जंगल में। चला दिखावा हमका। चला। ए, महारानी जा। हाँ, महारानी। आवा। महारानी का आदेश आए, जा नहीं नौकरी से निकाल देंगे। महारानी। मंत्री हरन हमके छोड़ के भाग गए रहे। कैसे बचेगा बताओ बस तू? बड़ी चिंता जिन करावे। खरगोश हेरत रहे महारानी, ये सब धोखा दे दे। नहीं महारानी, झूठ बोलता है, हमसे ना धोखा दे। हम तो जात रहे तोको बतावे। नहीं, इन कहेन बताओ चुप। इन कहेन हमारे मटिया लग महारानी। नहीं, इन कहेन तू भाग जा, हमका छोड़ दे, हम इनसे लड़ लेबे। रह। अबे तू हमारे साथ है बाटा और तोहार से खुश खबर राजमहल मिले। चलो उधर मारा चल के। जा तुरंत। आवा। ए, मारा, मारा, तीर मारा, तीर मारा, तीर मारा, वहाँ जाते हैं, मारा, वहाँ जाते हैं। तोहका से खरगोश लावे भेजे रहे, तुसे अगर हुआँ अगर न पहुँची होइत हम, तुसे यहाँ निपुरा रहा। महारानी, अरे हम तो तोहका खातिर खरगोशवा ले आवे गए रहे, लेकिन ये मंत्री और है चपरासी रहा। हमका से एक दिन फंसावा, समझे कि नहीं? हम भाई घर अगर न पहुँची होत। मर गए सारे।